हम राखी ना बनवा भैया। रुक जा। हमार तोहार बचपन के दुश्मनी है बहुत बांध। पुरानी। तुमका तो राखी आज बनवा। बांध। अरे हे। का हुआ है? ई काउ करते है? देखत नाहीं बाटू, योगा करते ही। योगा करे के टाइम है ना, 11-10 बजे, 10 बजे के योगा करत है। हाँ, हम करी थे। योगा करे का है तोका 5 बजे उठ जावा करे योगा करे बरे। नहीं, मोदी बाबा कहे बाटन कि 10 बजे करा करा खाना खाए के। एक थरिया चाप ले आए, चला हाँ योगा करे बरे कोढ़िया हूँ। अब बतावा का काम है चिल्लाना? बैठ, राखी बांधे का है। राखी माखी हम ना बन्हो, हमार हाथ गंदा हो जाए। एक तो हम नहान नाहीं बाटी सुबेरे से। चोराऊ, राखी बांधे तोर हाथ गंदा हो जाए? राखी बांधे तोर हाथ पवित्र हो जाए, अगर गंदा होए तो, समझे? हाँ, चूल्हा वाली राखी बांधे से हाथ पवित्र हो जाए। कुकुराऊ, चूल्हा वाली राखी ना हो, ई वाली राखी आटे। एक राखी है। तब का? चल ठीक, बांध, मिठाई उठाई बांट नहीं। मिठाई बरे पहिले कूदत हा तू। हाँ। लंगुरवा बानर रे। हाँ, मिठाई पहिले खाब हम। यार भन्नी भद्रा लगाई, यार बैठ सीधा सीधा। हाँ, अब आज सही बा। बांध। कैसे बांधब? तब कैसे? हाँ, एक रपोटा मारब ना, नाच के गिर जाबा नीचे। चल ठीक, बांध। मारी एक लात। तब कैसे बांध जाते? अच्छा। बस ऐसे आराम से बैठा रहो। आराम से बैठ। अबे रुक, अबे तोरे चंदन लगाउब, अक्षत छिड़कब, ओकरे बाद। ए, रुक जा, रुक जा। माई देखी ना तोका कूट देई, पूरा चौरा बर्बाद कर देत बाटू। ई शुभ चीज में जिन बोला कर नदिया गाड़े रे, नहीं मर जाबे रखिया बनते ही, समझे? नहीं मरे के नहीं है, अबे मैं बियाह करे के है। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडलीकाक्ष मंगलाय तनोहरि। ए दीदी, तैं तो मंतरवा पढ़ दी, लेकिन दुल्हनिया कहाँ बगलिए? नदी गाड़ू, ई दुल्हन वाला मंतर ना होय। हाँ। ई राखी वाला मंतर आटे। ठीक, बांध जल्दी। चल, हाथ आगे बढ़ा। अब जानता है? हाँ। तोहरे राखी बांध देता है। हाँ। ए दाई अपने बहिनी के ना कुछ गरभर गिफ्ट देहा, बढ़िया बड़वार। हाँ, भैंसी गोबर देब। काउ के? हाँ? भैंसी गोबर। भैंसी गोबर देबा? तहिन त कहत बाटी कुछ गरबर दिहा। और का, बड़वार गिफ्ट दे के चाहिए अपने बहिनी के। हर बार उहे 10 रुपये, 5 रुपये थिमाए देता। एह दाई ओसे काम ना चले बबुआ। ए, तब का लेबी दीदी? एह दाई कुछ बढ़िया हमका हार और बनवाई दे, झुमका उमका बनवाई दे, ना सोने कंगन बनवा दे, सोने क अंगूठी बनवाई दे, ना चांदी क पायल बनवाई दे। ए, ठीक, मिठाई खियाओ। लेखा। इतना बड़ा मुंह बा बे? तब कितना बड़ा? छी राम राम, एकर तो कुल जो ना दतवा पियर पे मंजन नहीं करते। दतुई नहीं करे। ऐसे रहत है? हाँ। कल के मेहरारू आए ना तोरे लगे रहबो न करे, काहे मंजन उंजन नहीं करे, हम दूसर मनसे धुलाई लिए। हट, निशाना ना लगे हो तोहरे। अरे भैया, कौनो बात नहीं। अच्छा, उ सब छोड़ी बता, चपहवा कहाँ बा? हाँ? ई का हुआ? हम ना जाने। ना जानते हैं? चपाहू का जानी कहाँ चला गए, इनका चली हेरी। अब हम जगह जगह सबके हेर हेर राखी बांधी रे। जहाँ देखा बाकी कोर का होई, भैंस चरावे। भैंस चरावे। एक मिठाई, एक मिठाई दे दीदी। पहले मन एक चार कुछ दे। अबे माई से मांगब तो देब। माई ओइस नहीं, हमें जात की चाही ने, अगर ना देहा ना तो फरुआ से काट के गाड़ दी। चल ठीक हट, योगा करे के टाइम होई हमार। केहू तीर घाट बाटेन, केहू मीर घाट बाटेन, चारों कहते सबके हेरी हम राखी बांधे बरे। ई कि ना एक के जगह बैठ जाए, सबके राखी बांध दे। का जानी कहाँ बनी बहुरा। अरे जिनगी रेगा होई गे राम, जिनगी रेगा होई गे राम, जब से आइल बा नरेगा, जिनगी रेगा होई गे राम। धाने में बहुत ज्यादा घास होई गया है। ए भैया, ए चपहवा। ए, ए चपहवा। ए रे, ए। ए चपहवा, राखी बान्हे आई रे। हम राखी न बनवाउब। काहे? अरे भाई, न बनवाउब। काहे ना बनवाउबा? अब तोका लिख के देई, का करे न बनवाउब? उ तो लिख के देइन के पड़े, जब तक ना बतउबा हम ओजा पूछत रहब, काहे ना बनवाउबा? देखा, हम राखी न बनवाउब, अउ घरे में कौनो हमइन अकेले तोहार भाई ना आई, ठीक बा? जा कलुआ अलुआ के राखी बांध दा। कलुआ घर के सबके बांध चुके, तू ही अकेल बाकी है, हाँ? हाँ, जब सबके बांध लिहू, त का हमका बांधब जरूरी बा? और का जरूरी है ये भाई, जब घरे में इतना भाई है तो कुल के बांधब ना। अगर एक ही दुई ठीक बांध देब और कौनो के ना बांधब तो नाराज हो जाई। नहीं, हमका तोरे हाथे राखी ना बनवावे के बा। काहे, हम कौनो कोढ़ी नहीं का? देखा, अगर दूसर बहिन हो तोसी बनवा लेत, लेकिन हम तोसी ना बनवाउब बस। अरे हमसे कौन दुश्मनी बा रे तोर? अरे बहुत बड़ी दुश्मनी बा। ना बनवाउबा राखी? ना बनवाउब भैया। अरे बनवावा। ना बनवाउब कहते बा, तोहार थारी ओरी फेंक देब। ये कौन बात है अटाई? कहते हमका डिस्टर्ब जिन करा, हम घास निकाल दे, निकाल दे हमका घास। ना बनवाउबा? ना बनवाउब भाई। ना बनवाउबा? ना बनवाउब, एक नाई सौ दाई कहत ही। ना बनवाउब कहत ही। चला ठीक बा, ही मरा निपुरा। जा। हाँ। घास हमका निकारे दे। आई यहाँ राखी बनवावे, बड़की राखी लेके चली आई यहाँ। हेलो, हाँ, और का हाल बा? हे बड़की भौजी, हे। का हो? बैठा। का हुआ है? अरे बैठा, बतावत ही। केस खदेरे आवत हो? बैठा, बैठा। भौजी, हाथ एहर करा। अरे रहाई दे हो तू हमरे रखिए बान्हे के। तोहार भाई परदेस गए रहन, ये जवन है उहीं गए तू बान्हि आई होतू। ना भेजवाइन दे होतू। अरे अब भैया उतना दूर बाटेन, चाहे भैया के बान्ही, चाहे भौजी के बान्ही, बात तो एक्कै भई, दूनो जने के दिल एक्कै में तो जुड़ा बाटे भौजी। हाँ, ई बात सही है। हाँ, और तोहरे बांध देते नेकचार मिल जाए, भैया के राखी भेजवाई तो नेकचार कहाँ से मिलत? अरे नेकचार तो हम वैसे दे देइत। अच्छा, वैसे दे देतू ना? हाँ। तब हम कहे बांध देई, नाहीं तोहार हथवा खाली खाली रहे, तोहार हाथ खाली रहे, समझा हमरे भाई के हाथ खाली रहे। अब तोहरे हाथे राखी बांध देई, समझा हमरे भाई के हाथे में राखी बन्ही होए। चल बढ़िया किहू बांध देहू। भौजी हो। का? जौन कलुटवा बाटे छोटका हमार भाई, ओकरे तो बांध दे, तोहरो बांध दे, तुहू बनवाइ लू। लेकिन का बात है, बड़का चपहवा नाय बनवावत है। अब तोहार भाई बहन के मामला है, तू वो समझा, हम ना जाए तो उनके बारे में। काउ करे, हमसे इतना नफरत करत है भौजी, हमका बतिया आज तक ले नाय समझ में आए। होए कौनो बात पूछे? बतउबे नाय करत, हमसे कुछ बोलबे नाय करत। गए जबरन जौन है खेते में राखी बान्हे बरे, लेकिन बन्हउबे नाय किहेस। कहत बा, "हम ना बन्हाउब, हम ना बन्हाउब, तोसे राखी ना बन्हाउब, तू हमार बहिन ना हो।" चली सथवा पूछ जाए क्या? चला देखी। चला। चला पूछा का बात है। चला बिट्टी, देखत है कैसे राखी न बन्हाई ही आज। हाँ भाभी, चला उनका जौन है मनावा, हम तो ओका पूरी तरह से मनाए मनाए के थक गए, लेकिन हमारे को बतिये ना सुनता। चला, चला, देखत है आज हम पकड़ के बन्हवाउब उनका राखी। चला। हे छोटकऊ हे। हाँ। कस बिट्टी से राखी नाहीं बन्हवावत है? का बात है? राखी बन्हवा लिया। अरे तू अकेल हऊ, तोरे कहे पे राखी बनवाउब? हमार मन नाहीं ने तो राखी हम ना बनवाउब, ठीक बा? काहे के ना बनवाऊ? बनवावा। ज्यादा चिबिर चिबिर जिन बोला, ठीक बा? हम भुला जाब तू बड़की भौजी हऊ, उठा के पटकब छितरा जाबू। जा भागा ऐसे। हे रे हे। हाँ। कस कस बोलते हैं? तोर भौजाई हन बड़ी ना, तमीज से बात कर। देख, तै हमार दुश्मन है, हम तोसे राखी न बनवाब, ठीक बा? काहे के दुश्मन है रे तोर? हम तोर कौन खेती बिगाड़ी काऊ करे है कि जोन ते हमसे राखी ना बनवावत है? देख, हमार तोर ना पुरानी दुश्मनी है, ठीक बा? तै भाग जे जा, हम तोसे राखी न बनवाब। लगता हम रान पड़ोसी कहीं तोसे मार पीट तोर कपार फोरे, हमसे राखी न बनवाउबा। अरे भाई, न बनवाउब। हम कहते 100 बार का चिरौरी करता हूँ, हाँ? एक बार मना के चली गऊ, फिर इनका ले आके आई हूँ। केथा बड़ा चिरौरी ना करते, वो सोचत रहे बांध देते नेकचार मिल जाए और का नाहीं भाड़ में जा तू। नेकचार बिना आई हो राखी बांधे? और नहीं तो का? हाँ तो राखी न बनवाब, ठीक बा, तू जा बस। हे बेटी, चला, चला, रह दे। यही पकड़ भौजी बांधब। कैसे बनबू, हम भाग लेब, ठीक बा? आवा मरी गेउनू। का जनी का करी मरी ग्याड़ा ना, हमसे रखिए ना बनावता उफर पड़े बिना। पता ना कैसी बनवाए लागत, अपने मेहरी से बनवाए का राखी। चल भौजी घरे। चला। धाने में घास निकालत निकालत उबियाई गई। अगले साल से ना अब धान लगौबे नहीं करब, निछान घास ही बोब। वही सारे काट काट गोरू बरधक खियाउब, ओका बेचब। मूड खराब हो घास निकारत निकारत। कहो तू एक बात बतावा। हाँ। केस बहिनी से राखी नहीं बनवावत है? तू ससुर इंचार्ज है बहिनी के, तू मालिक है, हाँ? हमार मन, हम चाहे बनवाई चाहे ना बनवाई। का करे ना बनवाऊबा, केस तहार मन है? बतावा, कौनो दुश्मनी बा? हाँ, उनसे हमार दुश्मनी बा। कौन दुश्मनी है? अरे वो बतावे ला ना, बहुत पुरानी और हमेशा के लिए ये दुश्मनी है। चाहे 20 साल पुरानी हो, चाहे 100 साल पुरानी हो, ओका बतावा का दुश्मनी है? तो जाने चाहता है? हाँ। देख, जब हमसे छोट छोट रहे ना, तो हम और बहनिया स्कूल जात रहे, ओ लेहे रहिन बिस्कुट, ठीक बा, उनसे हम मांगे, हमका नाई खियाइन। ए, ससुर के नाते बहुत बड़ी दुश्मनी होइ गई। और का? छोट मोट बात आए, चला चौमर राखी बनवाए लिया। फालतू बकवास जिन करे ना, मैं चप्पल निकाल के ना, ऐसे ना, दोनों गाले में पट पट मारत दो चप्पल, ठीक बा? भगवान कसम खाए कहते, अगर तू बड़वार भाई नहीं होता ना, हाँ। ये चांद नटैया आर पार हो जाते। जा, जा, फालतू बहस जिन कर, ठीक बा, हम राखी न बनवाब, तै बनवा ले है ना? हाँ। तै मिठाई खाए ले है ना? हाँ। हाँ, तो ठीक बा, रक्षाबंधन हो गया, अब जा भाग। ना बनवाबे? अरे भाई, ना बनवाउब। चल ठीक है। हाँ, जा। हट। फालतू आए को भी आए हाथ गयन। थकाई लाग बेग तो। केस बहनिया नीन गदेलन न्याय रोवत बाटी? क्यों मर का? तहार सास ससुर मर गयन? नाई ना दे ग्याड़ू। तब का? सब जने राखी बनवाए लेन, लेकिन हमसे चपहवा राखी नाई बनवावत बा काहे के? अरे चपहवा के छोड़ा, हमें तू दोबारा राखी बांध दा, दोबारा मिठाई खियाई दिया। हम ना, हम तोरे दोबारा ना बांधब, वो हमसे राखी नाई बनवावत, यहाँ त्योहार आटे। बहिनी बुरा लागे। अरे जब नाय बनवावत बा त का जबरदस्ती बनबू, हाँ? लेकिन काहे बरे नाय बनवात है? का वजह है? ओकर कौन दुश्मनी आए हमसे? हम कौन ओकर हिस्सा पूरा मार ले हैं? अरे कौनो दुश्मनी नाय बाटे। जब बचपन में तोर साथे स्कूल पढ़ाई जात रहा, तू बिस्कुट अकेले खाए ले, ओका दीन नाय रहे, वो याद करते तबे राखी नाय बनवावत बाटे। मतलब कि उ बिस्कुटे बिन नदिया गड़ा राखी ना बनवावता? हाँ। बतावला, बचपन के बात बचपन में भुलाए जाए के चाही ना भैया, लेकिन वो अबे तक याद रखत है। अरे वो भुलान नाय बाटे, ओकरे याद बाटे। तू एक पैकेट बिस्कुट अकेले ठूस लेगी रहो। अरे तो हम बचपन में इतना थोड़ी ना इंसान के समझदारी रहत है, अब बड़ी हुई गई, अब समझदारी है, अब चाहे हमसे जान हमार मांगे, हम अपन जनिए निकाल के ओका दई देबे। ते समझदार है बहनिया। हाँ। राखी बांध के मिठाई खियाए फिर से। बांधे रहे तो खियाए तो मिठाई कुछ दे है। अब फिर से मन करत बाटे मिठाई खाए के। हमका चपावा के राखी बांधे खाए बस। चल ठीक बा, रहो ना, देखत बाटी हम। हाँ, ठीक है। आज हमहू देखी थे ससुर नाती कैसे राखी ना बनवाई। ससुर नाती कुंभकर्ण नाई सोवत हैं। अरे भैया, राखी कैसे ना बनवाई, बच लें। बहनिया, ए बहनिया, जल्दी बहरे आओ तो, जल्दी आओ। हाँ, का हुआ रे? हियाँ आए बाटू हमार मुँह देखाई? तब केकर मुँह देखी? देखत ना आए बाटू, एक सारे के बान्हे बाटी, जा लइके आओ राखी बांध देख रे। अरे भैया, तै तो बहुत बढ़िया जुगाड़ ढूंढे बाटे। अरे तू हमार बहिन हो, तोरे हर सुख दुख में हम तोरे साथे खड़ा रहबे। जा जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा। जा, ई सरवा भागे नहीं पावे। अरे लइके आबू जल्दी। बान्हा एकरे सारे के। हम ना राखी ना बनवाउब। हमार तोहार दुश्मनी है, ठीक, हम राखी तोसे ना बनवाउब। तू ना, तोहार मौसा सारे राखी बनवाई है। हमार तोहार पुरानी दुश्मनी है, बड़ी हम राखी ना बनवाउब। जय बजरंग बली। कैसे ना बनवाउबे रे राखी तो का? हाँ। हम राखी ना बनवाउब भैया। रुक जा। हमार तोहार बचपन के तू दुश्मनी है बहुत पुरानी। तोका त राखी आज बनवावे पड़े, चाहे जौन हो जाए। बांध। का रे छटपटात है कि रोन की नहीं बनवा? बांध। हम तोसी राखी ना बनवाउब। काहे के ना बनवाउबे रे? एक ही बिस्कुट बा रे। हमरे साथे धोखा करता आद गया, हमका बान्हे आद गया। धोखा तू हमरे सबके साथे करत हा। चल मिठाई खा। राखी बनाए की। हाँ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, अपनी बड़ी बहन को ना भुलाना। चल अब गिफ्ट निकाल, गिफ्ट। ए चोरवा, गिफ्ट निकाल। बाद में, बाद में। बाद में नाई, जैसे तोका दबाए के बांधे है, वैसे हमका तै गिफ्ट दे जल्दी से। बाद में मिले, बाद में। गिफ्ट ये देवा और कलुआ? का करे गिफ्ट देवाई यहाँ? तो बोले कहा तो राखी ना बनवात बा, ओकर कलाई सुन रहे, अबे गिफ्ट बिन मरी जात बाटू। अरे त चोराओ रखिए के थबर बांधे गिफ्ट ये खुआवे बरे। हाँ तो मांग ले। हे गिफ्ट दे रे, गिफ्ट देवे कि नाई? अरे भैया का तुरंत ही गिफ्ट मिला था? गिफ्ट देना नटाई चाप के मारना। भैया गिफ्ट मिल जाए, परेशान ना हो, ठीक बा? हाँ ठीक बा। जब विदाई हो शाम के मिले, जब कल जाबू, कब जाबू तू? हम? हाँ। हम आज साँझे के जाबे। हाँ तोका शाम के मिल जाए। हमार ट्रेन है जौन है, जाने कि नहीं? अरे तू टेंशन नहीं ले, तोका शाम के 11 रुपया और एक पुरान साड़ी फटी। फटी साड़ी बरे आई हम तोरे हियाँ? भाई गिफ्ट गिफ्ट होत है। नाही, हमें नई साड़ी चाही, 5000 के साड़ी चाही और हमें कुछ सोना चांदी चाही, तबे अरे भैया, जेकरे जवन रहे उहे दे का अपन हम करेजा काट के देई। काहे राखी बनवाए, काहे के बनवाए रे, काहे के, जब तोरा औकात ना रही देख तो। अच्छी हो देखा, हम तोका कहे तू आवा हमरे राखी बान्हा, तू तो जबरदस्ती हमका राखी बान्ह हुआ। हाँ, तो हम उतना दूर से आई, अगर राखी ना बान्हब तो हमार फायदा का हुआ रे, हम फायदा ढूंढे आई है। तू सब दू जने मिल के हमका पकड़ के बान्हे ना, ओकरे बाद तब तू जबरदस्ती राखी बान्हू, ठीक बा? हम तोका ना बोलाए कि आवा, आवा हमरे राखी बान्हा, तोका हम गिफ्ट देब। अब अहाँ समझत ही, मतलब तै सोचे हमें कुछ देके न पड़े, हिबर ना बनवावत रहे राखी ने। हमार तोहार पुरानी दुश्मनी है, ठीक बा, बचपन की दुश्मनी है। अब फिर दुश्मनी लेके बैठा बाटे तै। और का, तोसे हम कभनो राखी बनवाऊ, तू जबरदस्ती भले बांध देबू। ए, खोले का, दुश्मनी भुलाओ और फटाक से हमार गिफ्ट दे के तैयारी कर। चल उठ। जौन जौन कहे तोका शाम को मिल जाए, परेशान ना हो भाई तू। चल ठीक बा, हम जात ही घरे में, तैयार उैयार होई। और अगर हमका जात की गिफ्ट ना मिला, तो जान ला तोका मारी ना, अब राखी खोल के अपन लग चली जाब। अरे भैया, धान में से घास निकल, अरे माई रे। राखी बनवा लिए ना, आ खुश रहा। हे भौजी, तहार चपहवा जौन देवर रहन ना, उ फाइनली राखी बन्हाई लेहस। अब हमार नेग चार दइ द, हमहू चली अपने घरे दुआरे, हमार बूढ़ी बूढ़ा इंतजार करत होई, हमार पतोहू आवइ, जानू। चला, कोहड़ा बा, लौकी बा, अमरूद बा, दे दे, ले जा। कोहड़ा, लौकी, अमरूद का करब, मंडी ओका लइ जाए का है का? हमका जौन है पहिने वाली चीज दा, साड़ी दइ दे और काटी सोने काने ओने मा के दइ दे, जानू। तोहार भाई इतना कमाई के हमका नाई देहे हैं, हे हम खुदे लोहे के पहन के घूमत है, जानू कि नाई? हाँ, तोहार जब देख बारी आवत है ना, त ऐसे तोर छुन्नी छाई लेत है, जानू कि नाही? वस खूब पहिनबू, चमकाई धमकाई के अपने नैहरे जाबू। अब नंदी के देख बारी आई है, त तोहार ऐसे सुलुक जात है पूरा। चुप मार ले, जवन आए हुए जवन देत है, ये कोहड़ा, लौकी, अमरूद, लेके जाए खो जा, ना चुप मार कैसे जा? ओका अपने माई बहिनी के दे दू, समझू, हमका जरूरत ना है लौकी कोहड़ा के। तब का लका लकाए के राखी जल्दी से बनवा लू, गप्पा से मुँह बालू, रसगुल्ला खाई लू हूँ। हम नाई जानत रहे सोना चांदी मांगबू, नाई बन्हान ना होइत। तोहे नाई पता बाटे कि अगर ननद दुआरे आवत ही, राखी बान्हत ही, तो उनका का दे जाथे, का नाई? एकाठी फटही लुगरी देबू का? मनई जौन मान सम्मान से दे दे, उहे लेके चला जाए के चाहे, झगड़ा ना करे के चाहे, जानू कि नाई? तो मान सम्मान से एतनो सस्ता सामान जिन दे दे, हमरे लई जात लाज लागे, जानू। अच्छा जा चुप मार के, अब हमरे बाओ नाई कुछ। अगर हमका ना देबू ना, तो हम तोरे दुआरे से हटब ना, बताई देता ही, जब तक कि हमका देबू ना। बोला, देबू कि ना देबू? ना, ना, कहाँ से देई? कतौ जाई डाका डारे के? होई जौन तीन तलोक झुमको पहिन के अपने नैहरो अपने बहिनिया के बियाहे में गए रहू, हला देतू ना। इनकर से और आँख धसी रहत हुए हमारे झुमकवाई पे। काहे ना धसी रहे, हमार धसी रहत है आँख। जब तक देबू ना ना, तब तक हम हटब ना। काहे कि बहुत महंगी रसगुल्ला लइके आए, बहुत महंगी राखी रही है, और इतना देर अपन तेल पेट्रोल खर्चा कइके आए हैं। चला देखा तई कुछ दे लायक हो देब, चला। हाँ, चला। आवा।